राधे राधे, राधे राधे। बतावा, ऐसे ऐसे मुझ जजमान बड़ा है, बियाहे दादी ने केहू नहा बोलाए ले, जज्जर। पंडित जी, राम राम। अरे राम राम, खुश रहा, खुश रहा बेटवा, और हाल चाल बतावा। और कुल आपका आशीर्वाद है पंडित जी। पंडित जी, ई कहा थे कि बड़ा उदास और बड़ा मन गिराए के चलत हुआ, का बात? का बताई बेटवा, जन्मा जनत है, बड़े बड़े छोटे छोटे लोग, जजमान लोग जितना होत हैं, बियाह दादी लगन लिखवाए लेत हैं। अब उस नाम से दिरिया धरम जो भी रहत, बियाह दादी कुल डरवाए लिहे, डरवाए बाद तो ये पंडित जी आज ले ले हैं, बिहान ले ले हैं, परसों ले ले हैं। अब ये जो दूल्हा बा, उधर आठ बार बियाह डरा बा, उधर दम से आठ बार? हाँ, दम से दम छोड़ा, बोल बियाह दम दम बैठा बाजी रहा, उधर औरो बाजी डरे हैं, उधर हमारा और जीव भूज ना है। हाँ, बताओ, नहीं घरे से रोजी रोटी चले। कहाँ जात हुआ? जा रहे दूसरे जजमानी में, जने जो रहा। पंडित जी, हम तो एक कब्बे खोजे, तू मिलत ना आया यार। का भा हो? हमार बियाह करावे का यार। तू सबका बियाह करावा था यहीं गोपी घाट पे। एने लइया दमोही वाले बियाह डरवा रहे, हमारे यहाँ छोड़ दे, ढूंढे दमोही पे हम नौ ले जाओ, बियाह ही है हम। हम दमोही में ना करब तो। एने लइया दमोही वाले डरवा रहे, हमारे यहाँ छोड़ा जा, राधे, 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 राधे। हम कहाँ करब? के कर? हमार बियाहवा। तोहार बियाह ए जन्म में ना होई। काहे के ना होई? ए जन्म में ना हो सकता। कब होई? जौन कराओ, तू तो कराई ना पे, तो हम कहाँ से कराई? तू करवाइयो, पंडित जी बोल के गए ना। चल, तोर बियाह करवा देता। चला।